अरे छोटका टेंगे, टेंगे, उठा यार, कैसे गिर जात बाटे? उठा, उठा, चला। अरे यार, बड़े टेंगे, इतना बड़ा जंगल है यार, कुछ मिलत ना खाए पिए के यार, गिर गिर जात ही यार, समझे ना आवत है का करी। थोड़ा देर और हेरा, मिले। हेरा यार। अरे सारे, पतिया कहाँ चबाता है, हेर रे। का करी यार, इतना भूख लगी है। Wow, very tasty. Wow, so nice. टेंगे, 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 टेंगे। अकेले मुँह खा बे। सुनता हो? हाँ, बोला। बराते जात हा, ओकर खातिर हम ना रोकत हई, लेकिन नचनिया के साथे जिन नाचा ना, काहे से कि नचनिया के आदत बहुत खराब होता, कतौ चूम चाट लेही तो। अरे, हम नचनिया के साथे थोड़ी जात ही नाचे, हम तो जात ही कनिया के साथे नाचे। का सोचता हो? अरे कुछ ना, कुछ ना हमर जान, हम जात ही बराते, लेकिन नचनिया के साथे ना नाचब। नाही, नाही, हमका तोरे ऊपर भरोसा ना बाटे, जैसे तू वहाँ ओका हम जनते ही, यही खातिर तोरे साथे पेलू के भेजत ही, जौन करबा बतौबे करे आइके। अच्छा। हाँ। ठीक है। ए, छिनारी के, बार बार सुबेरे से गिरते भरात रहुआ। अरे यार, बड़े टेंगे टेंगे, पता न कहानी क्या है यार, हमरे सुबेरे चक्कर आवत है यार। वाह, इतना अच्छा नजारा। वाह, टेंगे टेंगे। और बड़े टेंगे टेंगे, देखा था लड़कियों कितना अच्छा कपड़ा पहने हैं, मौक चाहिए यार। ओकर कपड़ा ना अच्छा बा टेंगे टेंगे, इतना अच्छा कपड़ा हम सब खुदे पहने बाड़ी, इतना वीआईपी कपड़ा, एक कपड़ा में सारे पूरा शरीर ही ढका बाटे। सही कहा था, लेकिन यार बड़े टेंगे टेंगे, इतना अच्छा नजारा यार, चलो घूम आई यार। चला। टेंगे। टेंगे, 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 टेंगे। अरे, हम तो जूतो पहने के भूल ही गए, रह जा मंगाई ले। हे सुनते हैं रे, जूता लेके आओ। जूतो लेके आओ रे। ला। टेंगे, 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 टेंगे। अरे, ये सारा कौन देश का आदमी है जौन टेंगे टेंगे करत के चला आवत है? टेंगे, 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 टेंगे। तू तो टेंगे, टेंगे, तू देखा था, हाँ? लड़की कपड़ा तो इसने बाटे, जैसे हम सब हुआँ देखे रहे। सही कहा था बड़े टेंगे, टेंगे। आओ, चल, अब की का लगे देखा जाए। टेंगे, टेंगे, टेंगे। करे तो नहीं बताओ, कौन है तो और किस हमरे घर में टेंगे टेंगे करत के चला जाते हैं रे? टेंगे, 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 टेंगे। तुमन को सुनात ना है का रे? और तुमन को कौनो काम ना है? बस ये टेंगे, टेंगे, टेंगे करता है जवन। कहो छोटकऊ, ई काम का होत हा? पता ना यार भैया, हिंदी कौनो भाषा होए। अच्छा, छोड़ा, जा या। टेंगे, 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 टेंगे। इधर सारे सुनात ना है क्या? लागत है बहिर है। ए, रुक। भाग यहाँ से, भाग। टेंगे, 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 टेंगे। बना, हाँ? बना, भाग, भाग। सारे। Wow, so beautiful. का बड़की टेंगे टेंगे? हाँ, बहुत ही अच्छी है। अरे, ए ससुर होने इतनी जल्दी कहाँ भाग गए? आ, छोड़ा जाए दे। अरे, ए ससुर होना बे कबई के हैं? आए हमरे मेहरारू के लगी टेंगे टेंगे करते हैं। रह जाता हूँ, ये सब ऐसा ना मरे। सारे। हे, लखत का हुए रे? जा बोरा लेके आओ तो। लेके आओ बोरा। ला। हाँ, दे तो। ये सारे। ससुर नहीं के, अब करा टेंगे टेंगे, चलत गया दुनिया छोड़ के। ए, चल रे। टेंगे, टेंगे, टेंगे। अरे मोरी माई रे, अब ये धन सारे जियत हैं, रह जाता हूँ। ससुर नहीं के, अब चलते ही तोका सबको फेंकिन दे भाई। सारे तू सब यहीं रहे ला ना आए बाट्या। हे, लदवाओ इन्हन के। पकड़। देखी। एका पकड़, एका पकड़। बस छोड़, अब जाते हैं। अरे मोरी माई रे, ये तो उन्हन करियनन के मारिन डाइन, भले मार डाइन, उन्हन भगवतीगढ़ कानी का टेंगे टेंगे करत हैं। जा सारेउ, अब करत जाए ही पानी में तेंगे तेंगे। सारेउ। हे, उठा, सबेर होइ गया है। इतना घाम निकल गया है, अबे तक तू सोते यहाँ? हे सुना, तू रोज सबेरे बाल्टी लेके नहाए जात है कि लैट्रिन करे? अरे लैट्रिन करे जाइत रे, अब तई जनते ही है, छोटवा डब्बा में हमार काम ना होइ पावत। अच्छा अच्छा, जा। अरे चढ़ल जवानी के मजा तानी लेला ए राजा हो, चढ़ल जवानी के मजा तानी लेला ए राजा हो, गड़िया धके जल्दी आजा हो, परदेसी राजा हो, हो गड़िया धके जल्दी आजा हो, परदेसी राजा हो। अरे, ई बाल्टिया कहाँ गायब होई? अरे मोरी माई रे, तो अब का करी? अब हम कैसे शौचबै? सरवा के केउ देखत नाई है, रह जाता। बस करी, अब जल्दी से यहाँ भाग जाई। सरवा के बाल्टी कैसे गायब हो जाए? लागत है भूत ऊत रहत का है? अरे यार भैया, तू सब हमको छोड़ दे यार भैया, काहे हमरे पीछे पड़ा आ गया? टेंगे, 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 टेंगे। भागा सारे, भागा, देखी कहाँ तक भगबे तू। यार छोटका टेंगे टेंगे। हाँ, बोला बड़का टेंगे टेंगे। ए ससुरो अपना सबके मार के ना अच्छा ना किया बाटेन, और इनका ना अकेले से फ्री ना छोड़े का, इनकर हगा मूतब जियब सब मुश्किल कर देगा। एकदम सही बात करे हा भैया। अरे मोरी माई रे, आवत नाई है। अरे छोड़ दे हमका। करे तई है, हट। हे सुन बताओ, काम हा काहे हकबकान हा? अरे कुछ ना, वैसे। अच्छा ठीक है, जा नहाए वहाए ल्या। हाँ ठीक बाटे। इनका का होइ गया? टेंगे, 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 टेंगे। अरे, ई टेंगे टेंगे के आवाज कहाँ से आवत बाटे? लागत है उधन सरवन जियत हन का? अरे नाही नाही, उधन के त हम मार डाल रहे हैं। ई लागत है हमार वहम है। आराम से चुप मार के सोई जाई। टेंगे, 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 टेंगे। अरे, फिर से टेंगे टेंगे? लागत है सरवन भुताई गए का? रह जा तो। नाही, केहू देखात त नाय बाटे। सोई जाई, हे भगवान, कैसे सुबेर हो जाई। सरवा, डेरात डेरात गांड फाटत है हमार। टेंगे, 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 टेंगे। अरे? टेंगे, टेंगे, टेंगे। अरे मोरी माई, टेंगे, ई खटियो हमार कैसे हिलत है? टेंगे, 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 अरे, अरे, अरे। टेंगे, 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 टेंगे। हो देखा, ई सरवा अंदरो भाग गए, काम कर, चल ओका अंदरो परेशान करे होए। हाँ, तू सही कहता बड़के टेंगे टेंगे, अपनो सब मार के बहुत बड़ी गलती करे ना, चल इनका आज पूरी रात परेशान करे होए। हाँ, चल। का बा हो? तू तो बहरवा लेटा रहा ना, कि अंदरो भाग गया? अरे कुछ ना, कुछ ना, सो गए। इनका का हो गया? अहो ऐसे। टेंगे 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 टेंगे। अरे मोरी माई रे, ये सरवन त हमका रतियम टेंगे टेंगे के परेशान कइ लेते हैं। का बताई हम, हमार त एकदम दिमाग खराब होइ गए बाटे। अरे यार भाई साहब, कहाँ बाटा यार तू सब? हमका यार रतियम तू सोवे दे जा यार, परेशान जिन करत जा भैया, हमका माफ कर दिया। चल सारे टेंगे टेंगे कर। अरे यार, पगला गया का? देखत है, बगले हमार मेहरारू सोवत बाटे। अबे हम आधी रतिया के उठ के टेंगे टेंगे करबे, उठते मान इहो चार लाठी हमका मारी। करता है कि नहीं रे? हाँ, हाँ, करते ही भैया। सरवा का बताई, भगवान हमका जौने ससुरन के पाले पड़ाई दिन हैं कि दिमाग खराब हो गया है। टेंगे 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 टेंगे। नहीं करता रे, चुम्मा टेंगे कर। हाँ, हाँ, करते हैं भैया। टेंगे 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 टेंगे। रुक, रुक, रुक। एक काम कर, अब चलते हैं अपने मेहरारू टेंगे टेंगे कराओ। अरे नहीं यार, सोत वो का सोई दे। करोगे कि नहीं करोगे? हाँ, हाँ यार भैया, करावत है, बार बार मारे लागत है। हे, सुनता हो? हे, सुनते रे, उठ। का भा? किस देर अधिक बुलावत हा? आओ चल हमरे साथे टेंगे टेंगे कर। टेंगे टेंगे? ई का है? अरे जैसे करियंडोन सुबेरे वो करत रहन टेंगे टेंगे ना, उसने आओ कर। तू पगला गया का? आधी रात एक हमका उठा के टेंगे टेंगे करवाबा? करते ही कि नहीं आते? नहीं, नहीं, हम ना करते टेंगे होंगे। जो मार कह लिया। नहीं। कर भी रे, चल कर। नहीं, हमरे ना आया टेंगे। दाब दे, मर जा, तू तो करा। ना, हम ना करब। उठ पहले। ना, हम ना करब। कर। टेंगे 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 टेंगे। अरे है, जा, जा, तू सोवा, हम खुदे चल रही करे। टेंगे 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 टेंगे। अरे वाह, थकाई लागत है। बड़ा जिन हो, पूरी रात टेंगे टेंगे कर। हाँ, हाँ, करता है भाई ये। यार, पूरी रात ये भी करे पड़े ऐसे। टेंगे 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 टेंगे। अरे मोरी माई रे, अरे बाप रे। बहुत होई गवा, अब हियाँ 1 मिनट हम ना रहबे। जात ही अपने नैहरे, जौन मनसेधू मिल गया है ना, हमका रात भर मार मार टेंगे टेंगे करास। जब अकेले अपना बनही खाई ना, तब पता चले। हे, कहाँ जाते है रे? जाते ही अपने नैहरे, तोरे साथे अब ना रहब। अरे काहे की, का बतिया है? कहो ई बतावा, अगर तू चली जाबू तो हम कैसे रहबे? चाहे तू जैसे रहा, यहीं अपन टेंगे टेंगे करत पड़ा रहा। अपना तो अपना रात में हमहू के मार मार टेंगे करावत है, तोरे साथे हम टेंगे टेंगे करे खातिर आई है? अरे मोरी माई रे, ओधन करियंडोन हमका परेशान ही करत हन, लागत है हमरे मेहररू को परेशान करत हन का? रहि जा तो कुल बात एका सही सही बताइन देई। हे, पहले हियाँ आवा बैठे तब तोका बतावत ही। बतावा। जानत हू, जौन करियंडोन के मारे रहे ना, ओधन भूतान बाटेन और ओधन हमका बहुत परेशान करत हन। काल जब लैट्रिनिया करे गए रहे ना, ओधन सरवन हमका डरवावत रहन बहुत, हमार डब्बो ही गायब कर दे रहे ना, और ओधन रतिया रतिया उठाए के हमका टेंगे टेंगे करवावत हन। अच्छा, तू टेंशन जिन ला ना, हम एक बाबा के जानी था। चला तोका उनके लगे देखाई दे, जौन होए ना तुरंते भगाई देही हो, टेंगे हो जाए सेंगे। अच्छा? हाँ। हाँ ठीक है, आवा चला ना। चला। हे बाबा, हे बाबा, हे बहुत मस्त कटीली माल। बस ससुर के मारा हमार तपस्या भंग कर गया। अच्छा दिखाओ कौन माल है। अरे हाँ बे, तो बहुत जबरदस्त माल है। ले चल बा, मोबाइल बंद कर, कस्टमर आ गया। बच्चा रे आओ, जा बैठ जा। यार आओ। हाँ, बोलत जा, का परेशानी है? बाबा, ये हमार पति हन, इनसे रच के गलती होइ गई है। दुइ ठी करिए करिए मनई रहन, उन्हन बार बार टेंगे टेंगे कइ के परेशान करत रहन, ये उन्हन के मार डाएन। अब उन्हन रतिये मा आइके इनका टेंगे टेंगे कइ के परेशान करत हन बहुत। टेंगे टेंगे? ई कैसन भूत है? हमका तो लागत है विदेशी भूत है क्या? और मौका बहुत मस्त मिला है, चलते ही इनसे पैसा खूब ऐंठ के रख लेबे। हे सुना बच्ची, ई भूत है, वो गाँव देश वाला नाहीं, विदेशी भूत है। और एका ठीक करे में बहुत पैसा लागे। बहुत पैसा लागे? कितना लागे बाबा? तब 2-2.5 लाख रुपया मान ला कम से कम। 2-2.5 लाख? हाँ। हे, आओ चल भाग चल रहै दे। अरे तू शांत रहा, हम संभारत ही ना। हे बाबा, कुछ कम कइ ल्या। ये देखा बच्ची, एको रुपये कम न होइ पाए। तोका झरवावे क होइ झरवावा, नहीं लेके जा घरे, उही रात रात परेशान हो। हे बाबा, तू झारा ना, हम अपन गहना गुरिया बेच के तोका 2.5 लाख रुपये देबई। ठीक है। हाँ। चेला, मंत्र मारा। ए बाबा निपोरी के हमका एको मंत्र बता नहीं, कहत हन मंत्र मारे के। चल तनी कौनो भोजपुरी गाना गाय दे, देखा जाए। जाया बाजारे लाया मलाई, अबे न जाए कुछ काऊ बताई। हम उतारी तेंगे तेंगे वाला भूत गहकी, हम उतारी तेंगे तेंगे वाला भूत गहकी। छोड़ द नहीं तो मारब चार लाठी। बाबा, ये तो भोजपुरी गाना गावत हन। अरे बच्ची, तू जानबू ना, ई जवन भूत है ना, अपने देश के गाना सुने चाहता है, वही ये सुनाए ना। अब हम चलते ही मंत्र पढ़ाई। हाँ, पढ़ा। अरे आला बाला मकरी जाला, ओम भुआ भुआ स्वाहा। हम ही ओझा चालू, छोड़ के भाग जा, नहीं तो बहुत मार मारब बेटा कालू। कहो छोटका टेंगे टेंगे। हाँ, बोला बड़का टेंगे टेंगे। ये सारन का करत नहीं है बैठ के? पता ना भैया, कुछ समझे ना आवता। हमें लागत है हमसे तो छुटकारा पाके तो सारे हमने कुछ करावत है। अच्छा, ये सारन हमका और तोका एक बार मार के चैन नाहीं पाएन का, तो दोबारा मारे जुगाड़ करत हैं? लागत तो ऐसे ना है भैया। रह जे, बतावत ही सारन के। ओठलाली से रोटी बोर के स्वाहा, ओठलाली पूरा दुनिया टीके अब स्वाहा, देवरा ओठलाली चाटता स्वाहा। ये देख चेलवा, मजाक करे के मूड में आई ते हमसे मजाक मत कर, समझे कि नहीं आई? हम का करी बाबा? ससुर नहीं के मार खाता है, हम का करे? चुप मार के बैठे रहा, समझे कि नहीं आई? कब हम मारे तोका बाबा? ये देख बा, हाथ जिन करते हैं हम जी, बैठ चुप मार के। अरे ओठलाली सब निहारत हन स्वाहा, ओठलाली तहार जान मारे स्वाहा, ओठलाली तहार चमचमात रहा स्वाहा, बुढ़वा तहार ओठलाली झाँकै स्वाहा। का बाबा, हम तोहका नाहीं मार रहे, तब तू हमसे बदला ले लिहा? अरे यार चेला, हम कहाँ तोहका मारे यार, हम तो मंत्र पढ़े में बिजी रहे। अरे, जब बाबा हमें नाहीं मारेन, हम बाबा के नाहीं मारे, तब के मारे? हमें लागत है भूतवा के मारे का। रह जा, बाबा से बताई तो। ओठलाली तहार। ए बाबा, हे मंत्र वंत्र मारे छोड़ा, अंड संड मंत्र मारता है, हमें भूतवा सुन के अपने सबके मार दे। भूतवा? हाँ भूतवा, जब तू हमें नाहीं मारा, हम तोहका नाहीं मारे, तब भूतवा तो मारे होए। टेंगे, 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 टेंगे। अरे सरवा, ये धन विदेशी भूत भले हैं, लेकिन बहुत खतरनाक हैं। अब हियाँ से भाग लेने, सारे हमको मार देंगे। अरे हे बाबा हे, कहाँ तू भागत है? तू हमसे 2.5 लाख रुपये मांगे रहा ना, हम तोका 3 लाख रुपये देबे, लेकिन ये धन सारन से हमका बचाई ले। ए देखा बच्चा, हम नकली बाबा ही और ये धन से तोका बचाई नहीं पाउब। हम तो कहते तू भाग जा, हमहू भाग जाता ही। नहीं सारे धन बहुत खतरनाक है, हमका तोका मार देंगे। हे रे, का लखते भाग। टेंगे, टेंगे, अरे टेंगे, ससुरो, कुल टेंगे। भाग के नहीं है, तू टेंगे टेंगे करता, चल होने के पीछे। हाँ, जल्दी चल।